uncle, how are you? Good afternoon. ई का बोलत है? ये कल्लू हुआ जौन केपी सेठ बनि गा है मुंबई के। एतना बदलि गा हो कलुआ? अरे अंकल, तुम इतना गंदा काम करते हो, मेरे को अच्छा नहीं लगता। मेरे साथ मुंबई चलो ना, तुमको फाइव स्टार होटल में खाना खिलाता, बढ़िया एसी वाले रूम में ना तुमको सुलाता, और तुम्हारी गर्दनें ना टेढ़ी हो जाएंगी देखते देखते, लेकिन बिल्डिंग खत्म नहीं होगी। इतनी बड़ी बड़ी बिल्डिंगें अपुन उधर बना के रखा है, तेरे को मालूम क्या? अरे ससुर, ये चला गए का 2 महीना मुंबई? पता न साला ई कलुआ का जनी कहाँ मर गवा, इतना देर से होइगा। फोन किहिन ससुर कब्बे ना, आवत है, आवत है, देखा ना परिन। तो साला स्टेशन झाली झलकुटी बनवा जाए चौरे बाजार के, का बताई, सरकारो बहुत मोगल है। कहूँ चपले जगह बनावतिन तबो। और यहाँ एक बार हमरे इतना टेढ़ टेढ़ लागत है, का बताई। अकेले संझा हो जाती है। अरे कल्लू भैया, राम राम, राम राम। बहुत देर लगा दिया यार। अबे ढेलई, राम राम तो ठीक है, लेकिन कल्लू किसको बोला बे? ओ भैया, इनका देखा, अपन नमोय भुलाए गया हो कल्लू भैया। कौन कल्लू यार? I am KP, KP. भैया, केपी का होत हो? केपी, केपी मतलब काली प्रसाद, मुंबई का सेठ, तेरे को मालूम क्या? ओ, अब समझेन भैया, बड़ा आदमी बन गया हा लागत है तू। हाँ, हाँ, चलो, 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 चलो। हुआँ कहाँ, अपन गलिया हरिया बा, खड़ा दुआरवा, सब कुछ। अरे, ये खड्डारा साइकिल पे मैं बैठूंगा? साइकिल? भैया, कहाँ साइकिल भी आए? साला, मैं कभी BMW और थार के नीचे बैठा ही नहीं और तुम मुझको एक खड्डारा साइकिल में बैठा रहे हो। कल्लू भैया। अरे, फिर से कल्लू बोला है। तो काव कही? I am KP. अरे केपी सेठ, ई मुंबई ना आटे, यह अयोध्या। यहाँ थार और BMW ना चलत ज्यादा, ठीक है? हाँ भाई, बैठे को बैठा और ले चलिए आराम से। अबे, मैं इस खड्डारे पर बैठूंगा? इस पे तो मेरे पिछवाड़े का वाट लग जाएगा। साला, यहाँ पर इतना अंधेरा क्यों दिख रहा है? अरे सेठ, पहले एक हटावा चश्मा, अब देखा। हाँ, अब अच्छा दिख रहा है, लेकिन साला यहाँ पे कचरा बहुत है, इसीलिए मैं यहाँ पर नहीं आता। हाँ, हाँ, चलो ठीक है, लो सामान वामान पकड़ो, चलो बैठो, घर चलते हैं। हाँ, चलो ठीक है। देसी मुर्गी बिलायती बोल, यही अयोध्या में शेरा ढोत ढोत गाँड़ कट गए। और बना है 4 महीने तक कनी का चला गए मुंबई, भैया अंग्रेजी के दामाद। अबे क्या बोल रहा है? अरे कुछ ना केपी सेठ, तो है का कहा हम। हाँ, तो चलो, अच्छा, चलो, चलो। चली, बैठा बढ़िया। चला ना। चला तो है। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, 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 क्या हुआ ढेलई, क्या हुआ? अरे यार कल्लू, का बताई? क्या बोल रहा है ढेलई? तुम्हारा दिमाग खराब है क्या? कल्लू दिख रहा है तेरे को? केपी सेठ, केपी सेठ, गलती होइ गई, केपी सेठ। हाँ, केपी सेठ। एक तेल खतम होइ गया, चला पहले तेल डलावा। तेल खत्म हो गया? हाँ। कौन सा तेल पड़ता है, मिट्टी का? तो वो रावल का मुँह है, मिट्टी के तेल हुआँ जौन चलत रहा, फार्चूनरिया, तू से नपरवा से, वो माँ मिट्टी के तेल पड़त रहा का? कबो तेल ना डलाया जिंदगी में? अरे यार, हमको क्या जरूरत है वहाँ पर तेल डलाने की? 50-50 ड्राइवर उधर पड़े हैं, वही लोग देखते थे क्या डराना है, क्या नहीं डराना। हमको जानते हो, सिर्फ जाके गेट खोलते थे, आराम से बैठना था बस, और कुछ नहीं। समझा? लेकिन एमा परे पेट्रोल। पेट्रोल पड़ेगा? हाँ। चला, यही चौरे बाजार में डला के भाग आई। तो फिर से जाना पड़ेगा चौरे बाजार? हाँ। अरे यार, तब तो रात हो जाएगी। वो तो स्टेशन रहा ना, बजरिया निचकवा परा था, स्टेशनवा दूर बा। अच्छा, चलिए, ठीक है। तू यार, रहा दिमाग के पैदल। उतर बे, बैठे रह जा। उतरा पहले। अरे यार, उतर के चलना पड़ेगा। और का? ढकेला अब। अरे यार ढेलई, मैं तेरे को धक्का देने वाला लग रहा हूँ क्या? ये पकड़ा दोनों, जैसे पहले ठेला ढकेला 4 महीना पहले। मेरे को नहीं पता है, मैं धक्का देने वाला नहीं हूँ इधर। फिर एक काम करा, केपी सेठ, अब आराम से बैठा और ड्राइवर बना। अब केपी सेठ, ए ढेलई। बैठा, ला। मैं ड्राइवर दिख रहा हूँ तेरे को क्या? अरे केपी सेठ, तू कुछ ना करा, आओ बैठा, बैठा आराम से। हाँ, बैठा। ठीक है, मैं बैठ के चलूंगा। मैं इधर कुछ करने थोड़ी आया हूँ कि धक्का देने आऊंगा या ड्राइवर थोड़ी बनूंगा इधर। चलो अब। बैठ गया। अरे केपी सेठ, हमरो गाँव में इज्जत पानी बा, और हम ऐसे ले चलवल पाउब ना। अरे ढेलई, तुम्हारा भी क्या नाटक हो रहा है? तेल खत्म हो गया रास्ते में, ऊपर से अब नहीं लेकर जा रहे हो। अच्छा ढेलई, जानते हो, मैं तुम्हारे लिए ना मुंबई से चश्मा लेकर आया हूँ, ये लो। अरे साला, कहाँ गिर तो नहीं गया? हाँ, हाँ, है तो। अरे नहीं निकल रहा है यार। अरे यार, ये लो। ओ। सब काला ही काला नजर आएगा, इसको लगा लो अब। अरे चूतिया, ये कैसे लगा रहा है? उसको सीधा करके लगा ना। हमका सिखाऊबा? हाँ, हाँ, तेरे को सिखाना पड़ेगा, उल्टा लगा रहा है। हाँ, सब काला काला नजर आ रहा है ना? अरे कल्लू सेठ। अरे यार ढेलई, तुम कैसी बार बार बातें करते हो? मैं तेरे को कल्लू सेठ दिख रहा हूँ? I am KP सेठ, केपी। हाँ, वही केपी सेठ। केपी सेठ, मुंबई का कारीगर। हाँ, चल। समझे, केपी सेठ। हाँ, चल, अच्छा, जल्दी से चल। हाँ, लेके चल। ठीक। हाँ, ले ले, राम राम, चलो। देखा भैया, देखा। भैया। हाँ। देख, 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 के आवत है। लागत आ कौनो बड़ा आदमी आए। यार, ई तो ए, यार, इला ढेलवा आते। के हो? ढेलवा। केका बैठा के लेके आया? ये केपी सेठ है, मुंबई के बहुत बड़ा सेठ, केपी सेठ। अच्छा, वही सेठ हुए हैं। केपी सेठ हुए हैं। ई तो लागत है हमरे गाँव कलुआ है। अरे यार, ढेलई, ये क्या बातें कर रहे हैं? ये सब कीड़े मकोड़े लोग। चलो यहाँ से जल्दी चलो। परेशान हो गया गाँव में आकर मैं। पता ना कलुआ कन्नी कहाँ मिल गवा पनौती साला। पहले पता हो तो हम इनका लवहिन लगा होई हरामखोर का। अबे ढेलई, क्या बोल रहा है तू, हैं? कुछ ना केपी सेठ, बस वैसे मतलब कुछ कहा था, मतलब थोड़ा बड़ाई करत रहन। बड़ाई कर रहा था, हाँ, चलो ठीक है, मतलब बहुत नसीब वाला है कि तू हमका मिल गया, तोहरे सब बड़वाना घर लावे। हाँ, तो I am KP सेठ, केपी सेठ। समझा। लेकिन जानता है केपी सेठ, देखा 2-3 दिन तो ऐसे होइ गया आवत आवत पैदल, ओकर तो हमार पिराए लाग गोड़, कहूँ जल्दी छहाए, अनिहार देखावता है। ढेलई, क्या तुम्हारा रोज का नाटक रहता है यही? कभी बोलोगे तेल खत्म हो गया, कभी बोलोगे अब पैर दर्द कर रहा है। अच्छा ढेलई, जानते हो, हाँ, केपी सेठ? मुंबई से तुम्हारे लिए बहुत चीजें लाया हूँ। चलिए, एक चीज और देता हूँ आपको। जल्दी दिया केपी सेठ। लेकिन जानता है, हाँ। तू बहुत अच्छा आदमी है। अरे, हम तो अच्छे हैं ना। यहाँ जानते हो, सब साले यहाँ देहात में सब एकदम गंवार लोग पड़े हुए हैं। और रास्ते में देख रहे थे क्या, कैसे बोल रहे थे सब लोग। हाँ। ये देखिए, तुम्हारे लिए मुंबई से इतना गजब टोपी लेकर आया हूँ ना। अबे चूतिया, वैसा नहीं लगता है, जो काम करता है तू सब उल्टा करता है। इसको ऐसे करके लगा ना, पकड़ के सेट करो अच्छा से उसको। सेट करें? मतलब बैठा लो। हाँ, बस ठीक है। बस? चलिए। लेकिन छान काहे को लटक गए? यार, इसको ऐसे सीधा करो, हाँ। केपी सेठ, अगवा छान लटकी रही ना, ई छनिया जो लटकी बा सरवा, ठीक हो जाएगी ना? हाँ, हाँ, वो सब ठीक हो जाएगा, वैसे ही रहता है वो। चलिए। चलिए अब। हाँ, चलो। चला, तुहूँ कन्नी कहाँ मिल गया पनौती साला। हे भगवान, बड़ी है गति। ई 20 साल से का भैंस दुई ठी आई गई, तब से हमें बड़ी परेशानी रहत। एक ठे लौंडा है हमार चला गा है कमाए, आवे के नाम ही ना ली। ई भैंसियो परेशान करे रहत, हरदम भुखान रहत, मारे है 20 साल से गत करे रहत। लखा, हैं? यन्हन कौन आवत है? ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे। डलैया का लागत है? का हो डलई, कहाँ? अरे यार, का बताई, विकास से गाड़ी मांग लेहन और चौरे बाजार से आवत है, यक्को बूंद तेल ना आए रहा ना। अब पैदल ही घर लेके आवत है। चौरे से हो? और का, तबीयत खराब हो गई। तो हो जमने कंजूसा मनई गाड़ी ले गया, का करबा? का बताई, का जाने, पूरा मूड खराब हो गया है। काल से चला ही, आज पहुंचत है। अब का भा, कलुआ के लावे ना गया का? अरे काका, ई किया या बैठा बा? लागत तो खात खात ना आया। Hello uncle, how are you? Good afternoon. ई का बोलत है? ये कल्लू हुए जौन केपी सेठ बनी रहा मुंबई के। ये त ना बदली गा हो कलुआ। केपी सेठ का चश्मा हटावा। अरे अंकल, तुम इतना गंदा काम करते हो, मेरे को अच्छा नहीं लगता। मेरे साथ मुंबई चलो ना, तुमको फाइव स्टार होटल में खाना खिलाता, बढ़िया एसी वाले रूम में ना तुमको सुलाता, और तुम्हारी गर्दनें ना टेढ़ी हो जाएंगी देखते देखते, लेकिन बिल्डिंग खत्म नहीं होगी। इतनी बड़ी बड़ी बिल्डिंगें अपुन उधर बना के रखा है, तेरे को मालूम क्या? अरे ससुर, ये चला गए का 2 महीना मुंबई? अरे अंकल, क्या करते तुम? जानवर की लैट्रिन उठा रहे हो क्या? हे भगवान, मारा घर के सत्यानाश कइ दिहा। 2 महीना का मुंबई चला गया तू, मारे यहाँ तू घर के सत्यानाश कइ दिहा। हियाँ गोबर बहावत बहावत हमरे मूड़े में गट्ठा परि गा। और तू बतावत हा भैंसी गोबर का लेटरिन। रुका रहा, तोहार आज हम अंग्रेजी बोली सब झाड़ ली थी, रुक जा। हेलो भैया, नमस्ते, प्रणाम। तो आप लोग कैसे हैं? उम्मीद करता हूँ आप लोग अच्छे होंगे। स्वागत है आप सभी का हमारे अयोध्या कॉमेडियन चैनल पर। तो दोस्तों, जैसा कि आप लोग देख रहे थे कि हमारे चैनल पर वीडियो बहुत कम आ रहा था, क्योंकि मैं घर पर नहीं था। कुछ मजबूरियाँ थी जो घर की, जिससे हमें बाहर जाना पड़ा था। फिलहाल अब घर पे आ चुके हैं। आप सभी के बीच में अच्छे से अच्छा वीडियो अब आएगा। वीडियो का आनंद लीजिएगा आप सब, और अपना प्यार, आशीर्वाद, सपोर्ट कीजिएगा, और चैनल को लाइक, सब्सक्राइब कीजिएगा। मिलते हैं आप सभी को नेक्स्ट वीडियो में। Bye bye.